अम्मा, तुहें नाहीं पता है, ई निमहुर काटा बहुत हरामी है, बहुत ही हरामी मर्द के साथे हमार बियाह होइ गा है। एका हमार तनिको कदर नाहीं न। मोटकी भैंसिया अपने भौजैया के बहुत कदर करत है, और बहुत करत है नंदियऊ के। अरे बिटिया, घर परिवार में मिलजुल के रहे के चाही। उनका करे द जौन करत हैं, वो सबे उनके लिए किहे होइहैं तब्बे करत हैं ना। अम्मा, सब चीज त बर्दाश्त होइ जात है, लेकिन जब ई रुपया तनख्वाह पावत है, बांटत है ना लाई के, ले 1000 तू ले, 1500 तू ले, तोहार ई सामान ले, तोहार ऊ सामान, हमार छाती फाट जात अम्मा, हम सही बताई। ए बिटिया, देखा, वहू सभे गरीबी में रही, जोड़ तोड़ के उनका भाई उनका पढ़ाइस लिखाइस, तो यही लिए वह अपने भाई का एहसान मानत है, यही लिए करत हैं। अब एक बात जान ला, भाई का भाई के साथ देहे से ना घर का विकास जल्दी होत है, आपस में मेल जोल कइके। तो तू कुछ ना बोली, नाहीं तो नैहर में जान ला ठिकाना नाहीं है तोहार। हियाँ तोहार भौजाइन से पटत वटत ही ना, तो हियाँ तू रह ना पउबू, समझियो? जितना कही इतना समझा करा, ज्यादा हुआँ लड़ाई झगड़ा ठाने की जरूरत नाहीं ना। अरे अम्मा, तू तो फालतू के बात करे लागो, तूसे कौनो दुख दर्द आपन कही ना सके। चला छोड़ा रखा, तूसे नीक तो बूढ़ा हमारी है, तब्बो सुनि लिया थी। अब रखा। बिटिया, ससुरे के दुख सुख माई से कहा थी, एक ठो हमार महतारी बा, ओका कुछ बताऊ, अलगिन ज्ञान दे लागत। हम बहुत परेशान होइ गई है महतारी से, ना फोन करे तो कहे कि फोन ना करती, और कई दाते यह हाल है। अरे हमार मर्द बहुत निकम्मा बा, कुल रुपया पैसा अपने माई बाप, भाई बहिन पर, भौजाई पर खर्च करत है। वह आए चुप्पे हियाँ किनारे बतावे कि अम्मा का करी, कुछ तो बतावा। का बतइहैं वह? वह उछिन्नी काटो हमहिन का उल्टा समझाए डारत हैं कि उनके माई बाप पढ़ाए। अरे पढ़ाए लिखाए का कुल कमैया खाए जात जइहैं। हमरे लिए बिटिया बेटवा का होए? हमका नाहीं चाही साड़ी कपड़ा, हमें ना शान शौक चाही। अरे वाह दखिनाही, बंक गरुआत है ओकर बंक, हमहू गरुआवा चाहित है। आप सब वीडियो देखिए, कैसे हम उनका मोटिवेट करी थी, अपने कब्जे में करी थी अपने मर्द का। आगे सब बना रहिए, देखिए आप सब। सैया मिला नाही मन का भगवान कसम, सैया मिला नाही मन का भगवान कसम, तनिको माने नहीं हमका भगवान कसम, तनिको माने नहीं हमका भगवान कसम। चली देखी ना, कुल लुटाए दइहैं उछिन्नी कटऊ, बहुत लुटावे में आगे हैं। बनवारी क अम्मा, हम ई चाहित है, जैसे हमार दूनों बेटवे मिलजुल के आपस में रहत हैं, ऐसे हमार पतोहे रहत यहाँ, ऐसे हमार परिवार चलत रहे। हमरे जियत जिंदगी कबो अलगौझी न हुए। हम दुई जने मर जाई तब ये सब बेशक अलग होए, ना ऐसे एक साथे मिलजुल के रहें। छोटकवा भाई कुल खर्चा संभारे है, तो बड़कवा भाई घर के कुल टहल खेती बारी संभारे है। ऐसे चलत रहे और दूनों पतोहन में भी ऐसे सामंजस्य बना रहे। एक ठो बिटिया और यह बियहे का, वह बियह दी, छुट्टी पाई। कहा तो सही है, यह हमहू चाहित है। और रही बात बच्ची के बियाहे के, तो हमें बेटवन का मुँह ना ताके के है। अबे तोहरे रिटायरी के पैसा धरे ही हम, वही से कई डारबे। लेकिन बेटवे हमार एक रहें तो यह गांव में सबसे आगे निकल जइहैं। कहा गा है ना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। तो हम यह चाहित ही कि हमार पूते आगे बढ़ें, लेकिन अगर अलग होइ जइहैं तो कमजोर होइ जाए एक पक्ष। अरे अम्मा बप्पा, जवन तू सोचत हा ना, यह होई। हम पहिले से संकल्प ले चुका ही कि हमहू भैया कभो अलग न हुआ, पट्टीदारन का हंसे के मौका ना देबे और अपने परिवार का ऐसे पालब जैसे पालत ही। अरे भैया, तू आइ गया, बहुत अच्छा लाग। कब्बे से सोचत रहन कि भैया हमार बहुत देर के गा हैं, आए ना, का होइगा, लेकिन तोहार बप्पा बैठ गए, तब बातचीत करे लागे। बहुत नीक सोच यह लाल हमार तोहरे सबके, दोनों भाई ऐसे मिलजुल के रहा। अब रही बात जवन आगे बढ़बे, विकास करबे, उ तो बढ़बे करबे, पटीदारनों के मुंह पर ताला लगाए देबे, अगर ऐसे मिलजुल के रहबे। अरे अम्मा, हम जानी थी, कि बड़े से बड़ा दुख छोटा हो जाता है जब भाई के साथ भाई खड़ा हो जाता है। तो हम अपने भाई का अपना से अलग न होए देब, हम हर बड़े दुख का छोटे मा बदल देब। रही बात आप सबके इच्छा, तो आपके जियत जिंदगी का, आपके मरे के बादो हमरे घर मा अलगौझी ना होए। अम्मा, भौजी हरे कहाँ हैं, अब बहिनिया कहाँ है? बहुत अच्छी सोच है बेटवा तोहार। हम ई कही थी, ई झोरवा में तना का लाद के ले आया हा? भौजी हरे तो आए जइहैं, पहिले हमें ई बतावा का भरे हा झोरवा में। पहिले भौजी के बोलावा, बच्ची का बोलावा और उनका बोलावा भैया का, तब हम ई झोरा खोलब, ना ओकरे पहिले ना खोलब। अच्छा ठीक है, बोलाइत है। बड़की दुलहिन, बच्ची, ए बनवारी बेटवा, खाए भैया तो चलावा, भैया आए बाटे, बोलावत है। ए बड़की दुलहिन, सुनत यहाँ? हमका बोलाए भैया अम्मा? हम सुनन भैया हमका बोलाए सी, हे भैया का लाए है, हे भैया का लाए है। हाँ, हाँ, तोहू का बोलाए हैं। खड़ी बा भाई, भौजी भैया ना आवत हैं? भौजी आवत यहाँ, भैया खाए के हाथ धोवत हैं और छोटकी भौजी बर्तन माजत यहाँ। अरे रुक जा बिटिया, रुक जा, दौरा ना मुड़वा पे चढ़ जाबू। अरे, एका तो हम ना बोलाए रहन, चला आइ गए है तो कौनो बात ही ना। देख ला अम्मा, भैया का सबसे पहिले कहे हैं कि बच्ची का बुलाए दा, हम यहीं खड़ी रहन थोड़ी दूर पा। अरे वह मजाक करता है, तू का बुलाए हैं बस। का होइगा भैया, काहे बुलावत हैं? अरे भौजी, अबू तो, भैया कहाँ हैं? का बा भैया, बताओ। अब्बे गरियाउब सरापब अपने मर्दे का ना, तो कहबू कि ललकी के सिया है जौन अपने मर्दे के गरियावत सरापत है। दीदी बहिनी लोग हैं, देखत यहाँ ना हमरे मर्दे के नाइंसाफी, पूरे परिवार का बुलाए लिहिस और कुछ ना कुछ लाए होए सबके खातिर, लेकिन एक हम यही कि हमरे खातिर ना तो कुछ लाए होए, ना एक आखर कहिस कि जा बुला लावा, छोटकऊ का बुला ला। हैं, या हाल है मर्दे के हमरे। हमहू इस चुपचाप तमाशा देखत ही। आज आवे हैया कटऊ घर में, तब इनका अच्छे से सुधारवे। ए भैया, एहमा ना अम्मा के ताय, बाबू के ताय, तोहरे ताय, भौजी के ताय, बच्ची खातिर सबके लिए कपड़ा पैक कराए के लाए है। सबके डिब्बा पे नाम लिखा है और ओहमा पैसा धरा है, के का केतना दिए का है, तो ओका लइ लिहा। आ तोहार पैसा थोर ज्यादा है, ओका एकरे मारा ज्यादा दियत ही कि खेती बारी में जवन लगावे के होए लगाए देहा। और हियाँ एकरे मारा ई थैला नाई खोलत ही कि गाँव देश वाले दुआरे देख लें, कौनो पटीदारन सारन के नजर पड़ गए तो हड़र देइहें, हमरे तोहरे बीच में बहुत बड़ी खटास आ जाए भैया। यही लिए तो कौनो दिक्कत नाई ना, तू आपन थैला लइ जा, आपन पैकेट निकाल के धइला, और बच्ची के, भौजी के, अम्मा के, बाबू के, सबके दइ द्या। और जवन जैसे होए बाँटि द्या। देखा, अतना बड़ा खिलाड़ी है ई, जौने कोई जाने न के का केतना देत ही। ए भैया, हम्मे केतना रुपया दे, आ बताए दे, हम्मे आपके ज्यादा चाही। और हाँ भैया, जौने में एक्को रुपया नाई न, वह आटे संगीत के। हम्मे एक्को रुपया ना दे, हाँ। अरे पगली, तहका सबसे ज्यादा दिही हुई, तै परेशान न हो। अच्छा भैया, ई बताओ, तै छोटकी के ताए कुछ ना ले आए? हैं? आखिर अपने मेहररुआ के ताए काहे ना कुछ लइके आए? हाँ देवर बबुआ, तुका ले आवे चाही ना देवरानी जी के लिए कुछ ना कुछ। हमरे सबके इतना जरूरी ना है ना, जितना देवरानी जी के जरूरी है। ए भौजी, तू ओकरी ताए ना परेशान हुआ, उ हमार उनका मामला है, हम दोनों जने समझ ही लेबे। समझाओ बाबा, हैया कटऊ तू। आवा जौन तू बड़े पलवार वाले भा, ना तुहे पलवार से अलग किहन, हमरा नाव ललका ना है। समझ तो लिहा, लेकिन जवन होए वहू का बेचारी का देवाई देहा। नहीं हमरे सबका लावे क कौनो जरूरत ही नहीं ना, अगर तू अपने मेहरारू लड़किया खातिर कुछ ना करा तो। अरे अम्मा, तू ना का परेशान यहाँ, ओका हम सब समझ लेबे। अच्छा तो जा खाना पीना खा, और जवन होए तवन देखा जाए, और जब संगीत लइ जा अपन सब निकाल के हमार अपने बापा के पेटी में धई दियो, अबे हम आई थे तो रुपया निकाल के धइ लेबे कहूँ अंते, और इनके दइ दा भौजी भैया के। ठीक है अम्मा। हैया काटेन पलवार में मिल के ढुट्टे डारत हमरे मर्दे का। हमार मर्द दिन भर कमाए के लावत, इनका सबका खवावे खातिर कमात है। हमहू कई देबे, चिंता न करा। झाँके न जाब कि का लाए है, कतरा देहे है। लुटावा निमहुर काटू, आया तू तब खवाई तुका नीक नीक। का हो ललका जिज्जी, केस मार कुपित भया हा? परिवार के बीचे में रह के केहू खुश रहा दखिनहा कि हमही रहबे? जनती नहीं हा, परिवार वाले कुछ ना कुछ ऐस हरकत मारत रहत है कि देख देख के जीव जरते रहत है। अकेले रहे वाली ज्यादा खुश रह लेती परिवार वालन से। ई तो तोहार बात सोरह आना सत्य है। हमका देखा, जब से परिवार से अलग भएन, तब से कितनी खुश रही थी। वो तो हइये है, तुमका देखी थी सोची दिनों दिन करिया होई के गोर होन जाती है। आ देखियो हमार रंग कितना साफ रहा जौन हम आए रहेन अपने हियाँ से। आज हमार रंग देखा कैस काला पड़ा जात है। हमरे परिवार वाले हमका खाए डारत हैं। एक बात बताओ दखिनाई, तोरे मर्दे कमाई तोहार बूढ़ा राखत ही कि तू रखत हो? का बौरानी ललका जिज्जी, मर्दे कमाई हमरे रखे केउ और, हैं? बूढ़ा का कौन काम? बूढ़ा का तनी के डली सुपारी काम रहत है, वाका हम मंगाई देई थी जर्दा सुपारी, अपन खात ही मस्त रहत ही। कुल जिम्मेदारिया हमरे मुड़वा बा, तो रुपयवा बूढ़ा धरिहैं? रुपयवा गड्डी गड्डी धरत यहाँ, तब्बे तोहार चेहरवा निखरत आवत है, और तोहार कमाई कुल सिरजी जाती है, जमा हुअन जाती है। एक हमार घर देखा, यस नरक भा है हमरे जीव का कि इन्हन कुल मिल मिल के कभो कपड़ा, कभो रुपया सब लिहे जात। हमार मर्द तो महीनवारी बांधे है, भौजाई का दे अलगे, बहिनी का अलगे, महतारी का अलगे, बापे का अलगे, भाई का अलगे। एक हम्मे यहाँ जवन ना देवा चाहते हैं। हम इतना परेशान यही कि हमरे बुढ़ापा खातिर 1 रुपया ना बचे, कुल ये ऐसे लुटाए देहे लुटंगर। हम तो बहिनी जब से अलग भएन तब से तमाम रुपया बैंक में जमा कर देन, गरुआत है हमार बैंक। हम तुहें सही बताई, और कितना पैसा देखत या घरे में लगाए देन, मकान बनवाएन झाइया। यऊ कहत हैं कि मेहरारू के देहे के फायदा आटई हमरे। सही कहत या, हमहू सोचत यही, दखिनाही अलग ही होइ जाई, छुट्टी पाई। ये सब ना ऐसे ढुट्टी ढुट्टी हमका खाइए, 1 रुपया बचे ना काल का दाएं। देखा ललका जिज्जी, जवन सही है ओका तो हम बताए देहें तुका, लेकिन एक बात तुहें और बताए देई थी कि हम ना कहबे तू अलग हो जा। कहे जब तक कब्बो झगड़ा हुअत है, तुहें कौनो सही सलाह देहे रही तोरे परिवार के खिलाफ, तो तुरंते तू कही देत हो। ये लिए हम ना कहब, तोहार आपन जौन मन कहे तवन करा। ना, ना दखिना, अब हम बहुत जरे के वथा से कहत है, अब हमें ना डरिया है, यह अलवार पलवार का, पलवार जाए भाड़ में। हम तोहार बात अब कहबे ना करब केहू से, एक दुई गलती होई गए, होई गए, आज सजे ना होए। अब मऊ आज कुछ करी, जौने से अलगा बिलगी हो जाए। एक बात बताई, तुका परिवार के खिलाफ भड़कावे का नाई ना अपने मर्दे का, तुका बस ऐसा कुछ कई के दिखावे का है, जौने से परिवार वालन पे भरोसा उठ जाए तोहरे मर्दे का। हाँ, सही कहती है, आजे हम कुछ सोची थी। अच्छा बहिनी, चली जाई, तनी पूजा पाठ करे के है हमें। चुगलिया है, तारा चुगली के एक बात जाती पूजा पाठ करे, लेकिन एक बात तो एक सही है कि जब तक हम अलगाब ना, तब तक हमरे बैंक में रुपया गरुआए ना। हमें अपन बैंक गरुआवे के है। रही बात मकान के, तो हमार मकानवो बना है। हियाँ तो बूढ़ा बुढ़ौरा जवन झाइया मकान पक्के हैं कि देखा ना, ओमा यस बेड सोफा लगवा चुकी है कि पूछा ना। लेकिन अब हमें रुपया गरुआवे के है बैंक में, ये लिए हमें अपने मर्दे के लेके अलगाए के पड़े। ना ये आधी ज्यादा तनख्वाह के कुल सामान लाई देते, जौन बचत खेती किसानी में दे देते, बहन बिटिया में दे देते, 1000-1500 हमका दे तो उसे हमार भला हुआ है का? हम बिल्कुल न मानब अब। जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यहीं था, किधर गया जी। आवे दे ना, करजवा में से निकाल ले तोहार जिगरवा, चिंता न करा, हमहू भरी पड़ी यही। आवत होइए पेले खातिर एक थरिया मांगे, सोचत है ललका फालतू है, चले करे खवावे। रुपया पैसा सामान देख के पलवा रहा है इनके। कहीं दूर नहीं जिगर गया जी, सामने खड़ा है नजर गया जी। का है ये कटऊ? का है? ये मार जिगर और दिल करता है। ये फालतू का जिगर है। अरे डार्लिंग, काहे फालतू की नाराज हो रही हो? क्या हुआ? खाना पीना नहीं दोगी? कब से ढूंढ रहा हूँ तुमको इधर उधर, तुम्हारा कहीं अता पता नहीं है। हमका तो तू ना ढूंढत रहा, जेका ढूंढत रहा सबका बोलाए के सबसे मिल लिहा, सबका ले दे लिहा, हमार ते एको बार नाव ना लिहा। तोहार नाव काहे का ली? तोहार नाव हम यह लिए ना लेन कि तोहरे लिए हम अपने मन के सामान ना लाई, तोहरे लिए हम तोहरे मन के सामान देवाई थी। यही लिए कहत ही चला खाना खाई ला जल्दी से, और दोनों जने मोटरसाइकिल पर बैठी फट से बाजार चला। जवन चीज तुहें लेक होए अपने मनमानी लैला। उनके सबके लिए हमका एक रेंज के लेक होत है, सस्ता लेक होत है। तू तो डार्लिंग महंगा महंगा लेतू, और चाट चाउमीन भी खवाए के ले अउबे तोका, तोहार फेवरेट तुका गोलगप्पो खिलाए के ले अउबे। चला तो तू। बहुत दिलैबा, साड़ी कपड़ा दिलैबा ना, पायल बिछुआ देवैबा, ऐसे हमार काम अब ना चले, समझ्या? तो और का लेवा चाहत हो डार्लिंग, ई बतावा। हमका चाही रुपया, हम्मे धरे क है बैंक में, समझ्या? हमरे 1 रुपया है ना, प्राइवेट नौकरी करत है, काल का तोरे भविष्य का के होए? हम सामान बहुत ले चुकेन, हर महीने में साड़ी कपड़ा ले केतना पहिरब, हैं? उ रुपयवा खर्च के कुछ पावत है? अच्छा तो ठीक है, तू ना ल्या सामान, जितने के तोहें सामान देवावे के रहा, उतना तुम्हें रुपया दे देई थी। ल्या, सबका 1000-1000 दिए ही, तू 5000 ले ल्या। 5000 हम्मे ना चाही, हम्मे तोहार पूरी तनख्वाह चाही। हमें केहू का ई ना चाही कि तू केहू का 1 रुपया द्या। हरामजादी मेहरारू के जाति अलगवावे चली है। केहू का कुछ देब ना, घर में एक पैसा के टहल ना तू करा ना ये हम करी, तब घर वाले तुका फालतू का रखिहैं। तू हमका हमरे माई बाप से अलग करे चली है, मारब जवन कंटाप यहीं गिर परबू। जाए के आपन काम करा, खाना द्या और चाहे ना द्या, हम परस के खाए लेबे। हमारे कहा माना और चाहे ना माना, हमरे करवैया हम कई लेबे। परी रहा एक कोने में तू। चली आ हमें अलग करे सबसे। मेहरारू कहे हम लागे वाला मर्द ना होई, समझ्यू? हमें आपन घर परिवार चलावे का है, तोहरे कहे ना है। 2-4 हजार रुपया अगर हम परिवार पर खर्च कर दी थी, परिवार हमार खुश है उसे, तो हम ओका करब, इनके कहे ना लागब। मेहरारू नाक के आगे तक सोचत ही, मर्द दूर तक सोचत है, हम दूर तक सोचत ही। ई तो बात नाई बनी, सिखाए में तो ई नाई आवे वाला है, कुछ हमका चाले चले के पड़े। आइगा आइडिया दिमाग में, अब्बे हम सारी रचना रच दी। अरे या मोरी माई रे, हमरे बड़ी जोर का चोट लागी गे। अरे राम रे, मार डाइस, मार डाइस, हथिया भैंसिया, मार डाइस, मार डाइस। ए अम्मा, दौड़ देखो, छोटकी भौजी जानो चटाई गई का? अरे बिट्टी, हम्मे लागत है ना, भैंसिया मार दिस, हथिया भैंसिया कहतिया है। हाँ, हाँ, चलो सब जनी चला, अगर भैंसिया तुरान होए तो दौड़े के पड़े। अरे दुलहिन, का होइगा, का होइगा? का भा रे दुलहिनिया, का भा? का होइगा भौजी? अरे या मोर बहिनी, तोहार दिमाग खराब है, तू हम्मे काहे मारतिया है? चला हटा बारी, हम तो जानी गिर गई, हम आइन बचावे। काहे पगलान या, काहे बड़की दुलहिन पे हाथ उठावत या? तू ना जाना तो तोहार जेठानी यही में। ले बुढ़ंचा, तू ले ला। ई तो पागल ही होइ गया है, भागा यहाँ से। उछिन दे दे का। सास नंद जेठानी पे हाथ उठावत है। ए, ज्यादा पतवाह ना बने कोशिश करा बड़की। ए, ले तू ले ला हथिया भैंसिया। तोका सबका बताउब हम, जौन हमका मारे यहाँ। इनका लखा, ये सबका पीट के धई दी, ऊपर से इनका सब मारे यहाँ। अरे का होइगा, का होइगा, हियाँ काहे तू सब ई करता हा? ए बाबू, देखो ना, हमको इन लोगों ने बहुत मारा है। पहले तुम्हारी बड़की भाभी ने मारा, फिर तुम्हारी माँ ने मारा, फिर तुम्हारी बहन ने मारा। और मारा भी किस लिए? कि मैंने कहा, हमारे आदमी ने तुम्हें लाके कौन सा कपड़ा दिया, कितना पैसा दिया, वो दिखा तो दो, इसीलिए मुझे मारा। अरे, इनके सबके इतनी हिम्मत हो गई, हमरे मेहरारू पे हाथ उठावे? नहीं नहीं डार्लिंग, तुम्हें कसम खाने की कोई ज़रूरत नहीं, मुझे तुम्हारा पूरा भरोसा है। मैं जानता हूँ अपने परिवार को, इसने किया होगा कुछ ना कुछ। तुम वैसे ही मुझसे नाराज़ चल रही हो और तुम्हारा एक कहना ना मान के मैं तुम्हें और नहीं नाराज़ कर सकता हूँ। आज के बाद मैं खुद इन लोगों के साथ नहीं रहूँगा। चलो, जो मकान मैंने अपने पैसे से बनाया है, उसी मकान में हम रहेंगे और इन लोगों को उसमें हिस्सा तक नहीं देंगे। लेकिन बाबू, तुम कह रहे थे ना कि तुम कभी अलग नहीं होगे। अरे नहीं, तुम्हें मैं पिटते थोड़ी देख सकता हूँ। मेरा जीना बेकार हो गया मेरे रहते हुए मेरी बीवी को सब मार पीट रहे हैं तो। अच्छा बाबू, जब तुम खुद कह रहे हो तो चलो। देखत गए आप सब, आइ गए ना अपने चाल पर। मर्द हमार कहा मान ली, सोचे रही मर्दवा हमार कहा ना माने। अब इनका सबका एक एक का ठिकाने लगइबे। ई का बाटे ड्रामा, ई मेहरारू रचि दीस। एका अलग होए के रहा तो ऐसे न अलग होइ जात है। भैया के दिमाग में जहर भर के काहे अलग है? चुप रहा अम्मा, भैया के खुद बुद्धि एक दिन खुले। अबहीं तू शांति बैठा। हमें पता रहा कि जौन भैया सबका कपड़ा लत्ता लाए के देत हैं, पैसा रुपया, भौजी का ना अच्छा लागत, लेकिन भैया देत रहे तो हम कहे जाए दा, घर में सुमत बनी, यहाँ बनी रहा है। लेकिन कौनो बात ना है अम्मा, कौनो बात ना। 2 दिन बाद। अरे सखी, पूछा जिन, केतना मजा आवत है जिंदगी जिए मा। हमहू दूनो जने यही दूनो परानी बनाइत है, खाइत है, खुश रहित है। अब की पता है, अब के जवन रुपया उनका सबका दइ दे रहे, दइ दे रहे, अब की 40,000 रुपया हम्मे यह महीना में दे हैं। बहुत जल्दी सखी देखू, दसियों लाख ऐसे अकाउंट में जमा कइ लेबे। अरे सखी, तू समझियो ना सकतू हम केतनी बड़ी चाल चलेन। हम खटिवा में अपन गोड़वा लड़ाए के चिल्लानेन खूब जोर जोर। सब जनी आई, जैसे सब जनी आई ना, सबका फटाफट पीटेन। जेठनियउ का चार पाँच ठू देहन, नंदियउ का देहन, बूढ़ा के देहन। बस सब जनी रोवे लागी और चिल्लानेन तो ये दौरे, ये देखे तो कहे का होइ गया, हम साजिश रचि देहन। जोरते हम इनका देख के खूब रोवे लागेन कि ये सब हमका मिलके मारी ही, और अब कहत यहाँ हम इनका मारेन है। बस जोरते इनके विश्वास पड़ गया। एक दिना पहिले हमार इनके झगड़ा भइन रही सबका ले दे के ऊपर, हम इनसे बोलत रहबे ना भइन। अब का करे, मनइहे कैसे? अब हमका खुश करे के मारे जोरते फैसला कइले है कि मेहरारू का हम अपने पिटवाए ना सकित, लाखों कमाइत है। बस यही बात पलक कहियन, हमार दूनो काम बनियन, ना हम बदनाम भएन और ना मर्दे के निगाह में गिरन, अलगो होइयन और रुपयो पाइयन। अच्छा, त ई चाल रही इनके। अरे, तू का सोचत रहू कि हम तूका लइके अलग होइ गया ही? हम सिर्फ माई और भौजी का धमकी देई ही। बेटा, अब कुछ अलग नाहीं ना। रुका, हम बुलाइत है। अम्मा, भौजी, बच्ची। अम्मा, भौजी, बच्ची, हम अलग ना भई। हम तो सिर्फ अपने मेहरारू के चाल जाने के मारा एका लइके यह घर में चला आए रहेन। यही लिए हम वह दिन ज्यादा बात ना बढ़ाएन, ना हम कहेन हमका ई द्या, ऊ द्या। हम इनका जाना चाहत रहेन कि इनका तू सब मारे हा कि ये तोहरे सबका मारे हा। बात कंफर्म होइ गई। हमका चली रही अलग करे हमरे परिवार से, तो हम इनके कहे ना अलग होए वाला, ये का इनका पहिले बताए रहे, लेकिन ये भूल मा जियत रही। आज से हमार खाना तोहरे सबके साथे बने नहु के, और लइजा काम करावा। जैसे जेका जवन देइत है, लेइत है, वैसे देव। ये हमें ना सिखाए सकती, आ रही हमें सिखावे। हम जानत रहन बेटवा, यही लिए हम तूका वह दिन कुछ ना बोलेन। हमका अपने बेटवा के भरोसा रहा पूरा कि हमार बेटवा इतना जल्दी बदली ना सकत। हमका माफ कइ द्या, हमका माफ कइ द्या सब जने, हमसे गलती होइ गई, आज के बाद हम ऐस गलती ना करबे। हमहू आप सबके साझे मिले में रहबे, जवन जैसे जेका करे को करे। ऐसी चाल न चलत जा करे बहिनी, परिवार में फुट मत डाले का। जवन सही रहा वह बतावा, जवन हमारी तरह गलत ना। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए। हमका तो अपने भैया पर पूरा भरोसा रहा कि हमार भैया ऐसा हुए न देइहैं, यही लिए हम बड़की भौजी का कह के लइके चली गए हैं जोरते। हमें पता रहा कि भैया कुछ न कुछ गेम खेलत हाँ। देवर बबुआ, हमें माफ किहा। हम ई कही थी कि अगर तोरे दुलहिन का नाय पसंद है कि केहू का ल्या द्या कुछ, तो अपने गृहस्थी में आग लगाए के नाय करे के चाही परिवार के लिए, नाय सुखी ना रह पउब्या। ए हमार बड़की जिज्जी, हम भटक गए रहन रास्ता, गलती होइ गए। आज के बाद हम कुछ न बोलब, जवन मन कहा जेका वोका दिए ले, माफ कइ दा मोर बड़की जिज्जी। दिन भर के भूला अगर संझा का घरे लौटि आवत है, तो ओका भूला नाय कहा जात ललका। जवन गलती होइ गए, होइ गए, कौनो बात ही नाय ना। देखा, तोहार मर्द अगर बहरे से कुल कमाई के लावत, हमार मर्द पूरा खेती गृहस्थी के काम करत है। आ रही बात देवर बबुआ का पढ़ावे में, तो हमार मर्द फटहा कच्छा तक पहिरिस ही तब देवर बबुआ पढ़े, नाय पूछ ल्या। हम कब्भो नाय बोलेन, तब आज इतना काबिल बने हैं। आज तुहू थोड़ा सहे लहे रहबू, तो काल इतनी बड़ी घर गृहस्थी हमार सबके हो जाए कि गांव में हमार लड़के सबसे अमीर हो जइहें। यही लिए एकता बनाए के परिवार में रखे के चाही। पागल ही ना बना, नाय लोग हमरेन तोहरे ऊपर हंसिहें। भाई भाई जब एक रहिहें तो दुनिया के कौनो लड़ाई लड़ सकत हैं। जैसे राम के साथे लक्ष्मण रहे तो राम के पास कौनो साधन ना रहा, ना रथ रहा, ना सेना रही, ना हाथी घोड़ा रहा, तब्बो जीत गए। और रावण के पास सब कुछ होते हुए भी भाई साथ ना रहा, तो रावण हार गया। यही लिए भाई भाई का कब्बो अलग ना करा, दोनों भाई एक साथे सुमति से रहिए तो अपने आप घर चल जाए। हमरे बड़की पतोहू के बात बिल्कुल सही है, हमार छोटकई सुधर गए आप सबके आशीर्वाद से। सही कहती है, जब भाई के साथ भाई खड़ा हो जाता है तो बड़ा सा बड़ा दुख छोटा हो जाता है। यही लिए भाई भाई में फुटमस न डारत जाए बहिनी लोग, और न भैया लोग तनी तनी बात के लिए भाई भाई से अलग होए। आप सबका कहानी कैसी लगी, लाइक, कमेंट और शेयर करब न बंद करिहें। जैसे अच्छा होए तो अच्छा लिखिहें, ना अच्छा लागे तो यहौ लिख सकत हैं कि ई कमी रही है, वह बतावा करें। चलित है हम सब। हम साथ साथ हैं।